जब तक कि खेत बारी तोहरे नाम से है ना, हम खेती करत ही। जौने दिन हमरे नाम से भय ना, एकर सब बेच बाच के ना लौंडिया बाजी करब हम। का भाई, ठीक है भाई, तो आइए। करी घामे घामे काम, हमर जर गइल चाम, ले ले अइता किरिमिया गोराए वाला। इतनी थकाई बियाह में नाचे के बाद ना हो, जितनी हमरे घरे काम करे से होइ जात है। हे भगवान, चली तनी आराम करी, बहुत थकाई लग गया है। सुबेरे से काम है काम, काम है काम। का माई, के भैंस तो नहीं है? भैंस तो नहीं के? काम धाम करे के नहीं? अरे माई, बहने तो। माई से लड़ो बेटे। से काम वाम कर, भैंस के पानी दिखा दे, दुआर में दीवार दे। जा तई, अगर लेटा मिले ना तो कूटबो करे भाई तोका। मैंने काम के क्या होता है, यही ना होता, मारते हैं हमको। इतना काम करे तो मेरे सब। गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। कहाँ बाबू, तो ये फटफटिया लेके जाता है? अरे बेटवा, जात ही बराते। बराती जाता है? हाँ। नहीं, तू सिर्फ बराती में जाया। अरे तो बेटवा, बराती न जाओ तो गांव समाज के देखे। नहीं, तू सिर्फ गाँव समाज देख्या। इना के जवान बेटवा घरे पर है, हमरो बियाह सियाह करावा, हमरो बरात जाए। अरे बेटवा, पहले जाके कमात्या धमात्या। कमात तो है बाबू, भट्टा 300 रुपया। अरे बेटवा, 300 रुपया तोरे मेहरारू लाली लिपस्टिक पाउडर हो जाए हो। अरे बाबू, तू बियाह करौबिया कि ना हमारे? अरे कह दिन तो बियाह ना होए। ना होए हमारे बियाह? अरे जब कह दिन ना होए तबे तू वही लायक ना ही ना। मतलब तू हमारा बियाह ना करौबिया? कहत ही अबे ना होए ना। जौन तू मम्मी के पर्स से पैसा चुरावते जाते बता दे मम्मी से। जा बता दे बेटवा। और जौन तू दरुइया पिए था, वो जाते मम्मी से बतावे। जा बता दे। और जौन तू रिजवान के माई पटाए है ना, वो जाते मम्मी से बतावे। जा। अरे रुका, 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 रुका। कैसन लड़की चाही बेटवा? गोर, करिया, सुंदर? कौनो देवा दे बाबू, सब चले। दहेजवा में का लेबे? बुलेट देवा दे। चला अच्छा, आओ बैठा। चला। लेकिन अपने मम्मी से कुछ बताया जिन। नहीं, कुछ ना बताओ बे। चला। चल। भैया, ये रहन जौन दिन हमका मारिस ही। ये मारिस तोका? हाँ। अरे देखा। भैया, बहुत गुस्सा मार, चला नहीं, जान से मार। अरे आवे दे, आवे दे, ओका देख ले सारे का, आवे दे। का करी है ससुर आई के? चला। तै मारे रे हमका? हम नहीं मारे भैया, हम तो कैसे मार तै मारे? चल, चल। भैया बचाओ, भैया बचाओ। भैया बचा लिया। भैया बचा लिया। हर चार दिन के जिंदगी बगल से लगाए चला, हर चार दिन के जिंदगी बगल से लगाए चला, दुखवो में सैया राम गुण गाए चला, दुखवो में सैया राम गुण गाए चला, दुखवो में सैया राम गुण गाए। हे राम गुण गाए चला, राम गुण गाए चला, दुखवो। बेटवा। का बाबू? हमरे जेबी से पैसा के चोराई? बाबू, अगर बेटवा बाप के जेबी से पैसा ले ले, तो ओकर चोरी ना कहते हैं, ये ओकर जन्मसिद्ध अधिकार है। तो अगर बाप बिना गलती के बेटवा के पीटे लागे, तो हो ओकर जन्मसिद्ध अधिकार है। तो आ कहे के मतलब का है बाबू? मतलब हमरे जेबिया से पैसवा होई का गवा? तोरे जेबी के पैसवा बाबू? हाँ बेटवा। ओकर तो हम बोए दीन। बोए दे, हाँ? हाँ। अरे पैसा के बोवत बेटवा? का बाबू, तू रह गया हुआ पुराने जमाना के। सरकारी स्कूल में पढ़े हुए, खिचड़ी खाया, तनी हमरी खान पढ़े हुए प्राइवेट स्कूल में, तो तुहूँ पता हो, स्टैंडर्ड दिमाग हो तोहरे। अरे तो पैसवा बोए से होए का? ई बतावा बाबू। हाँ बेटवा। प्याज बोवत है त का होत है? प्याज निकरत है। आलू बोवत है त का होत है? आलू निकरत है। टमाटर बोवत है त का होत है? टमाटर निकरत है। और पैसा बोबे त का होए? पैसा निकरे। तो बोए दीन। ले बेटवा, 500 रुपया हमरो लगा से ले बोए दिया। लावा बाबू। ले बाबू, 500 तोहरो बोइ दीन। एक काम करा। जौन गोहूँ है, हाँ, एका सींच ले, हाँ। ठीक है। जौन चना है, एका देख ले के खोटा उटा ना पावे, फुलाए के समय आइ ग बाटे। ठीक है, हम सब कइ लेब बाबू, लेकिन एक बात बता देत ही। जब तक कि खेत बारी तोहरे नाम से है ना, हम खेती करत ही, जौने दिन हमरे नाम से भय ना, एका सब बेच बाच के ना लौंडिया बाजी करब हम। मजा आ गया। मजा आ गया यार। बड़े मौके से भैया मिल गया तो सबको। का भैया? तोरे घरा करे यार, तोरे बाबू मिलबे ना भएन। कौन कमवा है? यार, ये कारड देख रहन भैया। अरे, शादी पड़ी है का? क्या फराह लागत है? डीजे उजे करे हैं कि नहीं? कौन कमवा बा भैया डीजे के? अरे यार, जब तक हम डीजे पे नाच ना ली, तो हमारा खाना हजम ना हो। डीजे हाजमोला क काम करता है। भैया, डीजे पे ये गाना बाजे, लहरिया लूटा ए राजा, मुँह पे डाल के चदरिया, लहरिया लूटा ए राजा। लहरिया। ये अलावा और कारड तू सब रहा, नौता करे के लायक ना है। का भैया? डीजे पे लौंडे रहत हैं, तय मार होत है। लाओ दे भैया। नहीं। काम का घुई रहता है? तोहरी वजह से पाँच रसगुल्ला के नुकसान हो गया। कहा था लहरिया लूटा ए राजा, डीजे पे गाना बाजे। अपने तो कहत रहा हमारा डीजे हाजमोला काम करत है। अरे जब रसगुल्ला खाई तो काम करत ना हाजमोला। काम करत है हाजमोला। चला। चला। बाबू। हाँ बेटवा। बाबू, एक बात करे के रहन तोसे। एक बात नहीं, 10 बात कहा बेटवा। बाबू, पूरे गाँव के लड़किन के लगे साइकिल आए, हमका बाबू तू एक साइकिल दिवा देता तो बहुत बढ़िया रहत बाबू। 6 महीना कहत ही, हमका पैदल चले में बहुत अजीब लागत बाबू। बेटवा, हमरे लगे तो इतना बे पैसा तो है नहीं, जहाँ आवा जाए के रह करे पैदल आवा जाए करे मुन्ना। हाँ, हम पैदल आवत जात ही, हम पैदल आवत जात ही। इतना दिन से कहत ही, एक ठे 4000 रुपये की साइकिल नहीं दिवा पावत है। दुनिया के लड़कियाँ देखत ही, हमारे दोस्त यार जितना है सब गाड़ी से चलता है, तोका एक ठे 4000 साइकिल कहत ही, उहो ना दिवा पावत है। कौन बाप है तू? तोरे सर बाप नवे रहे। रुका बेटवा। का रुकी? बहुत दिन से सुनत है, अब ना सुनब। कौन बाप है? कौन बाप है तू? तोरे सर बाप नवे रहे। लड़कियाँ देखत ही, हमारे दोस्त यार, हमारे दोस्त यार। कौन बाप है तू? कौन बाप है? तोरे सर बाप नवे रहे। तोरे सर बाप नवे रहे। बाबू, तू हमका कहाँ ले चलता है? बताओ भैया कुछ। चला बेटवा, बताओ तई। अरे बताओ बाबू, क्या चला, चला, बताओ तई, चला। कहाँ ले चलता है बाबू? चलबे तो। खोला बेटवा। अरे बाबू, नई साइकिल। कहाँ से आए पैसो बाबू इतना? अरे मम्मी के पर्सिया से चुराए हैं। कहा चोरी वाली आदत ना जाए। का करी बेटवा? अरे नई साइकिल। जाइयो मैं। जा, जा, घूमे आओ। कैसा पठान? हाँ, का हो? देखा, नई साइकिल। बाबू देवाए न हमरे। अच्छा। हाँ। और बतावा? और ठीक है। ठीक है। तू तो यार अभी वो खचड़ाइन साइकिल लिए चलता है। कबो तू यार कुछ लेहा जिंदगी में कि बस ये साइकिल ही चले कबाड़ है। एका लीन पिस्टल। पठानी, पिस्टल कहाँ पाया तू? ठीक बुढ़वा आ रहा अपने बेटो के साइकिल खरीदे बरे, वह बेचत रहा, उसे खरीद ली नहीं। नमस्कार पठान। नमस्कार, नमस्कार। और कैसे अहा? ठीक है। हाँ। वो एक ही बेटौना के एक ही साइकिल देवा के रहने। अच्छा। तो ये पिस्तौलो हमारे कितने में लेबे? 8000 को ले लेते हैं। देखी भाई तो। हाँ यार, पिस्तौलियो तहार ठीक ही है यार, कितना मांगत है? 8000 और दे देते तो साइकिलिया देवा देते। 8000 लाए नहीं है यार, अब तोका का बताई हम, 5000 लेबे? बढ़िया साइकिलिया, वो रेंजर वाली, वो देवइया रहे, अगर 8000 हो तो दे देते। देखा भाई, 5000 लेत हुआ तो ही लगते ले लिया, कतहूँ जाबो न करब, खड़े खड़े पैसा दे देते ही। अच्छा, लावा, लावा, दे दे, जौने दे दे, देवा दी साइकिलिया, गुस्सा ना। 5000 है पूरा। 5000 है? हाँ, गिन ल्या। ठीक, नहीं, ठीक है। ठीक है ना? जय राम, जय राम, जय राम। आज यार पिस्टल ले लीन यार। बाबू। हाँ बेटवा। खड़ा हुआ पहले। का भवा? ई साइकिल कहाँ से आए बाबू? सही सही बताया। बताए तो तोरे मम्मी के पर्सिया से पैसा चोराए रहे जौन। बाबू, सही सही बताओ, तू झूठ जिन बोला। बताए तो, तोका मिली है, मौज करा। बाबू। हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? I hope आप सब अच्छे होंगे। दोस्तों, हमारा वीडियो अगर आपको अच्छा लगा हो तो कृपया वीडियो को लाइक करें, और अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो कृपया चैनल को सब्सक्राइब करें, और हमारे वीडियो का कौन सा पार्ट आपको अच्छा लगा है दोस्तों, कृपया कमेंट में ज़रूर बताएं। और दोस्तों, आप लोग कहाँ से हैं, कृपया कमेंट में अपनी जगह ज़रूर बताएं। Thank you दोस्तों, thank you, all the best.